हो रही जय जयकार मैया जी तेरे मंदिर में, हो रही जय जयकार मैया जी तेरे मंदिर में। पतोहिया, पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बहारी त रहन दुआरे। ए पतोहिया, आज जउन है, चली हुआँ माता रानी के मंदिर मा, यहाँ सब मेहरिया अपने टोला मोहल्ला की जाए नहीं, हुआँ अपन लिपवाए पुतवाए लिया जाए, कीर्तन भजन करवाए लीन जाए। अब काली अट्टमी है, अपन हुआँ कन्या कुंवारी सब जने खवाए दिया है मिलके। चंदा लागत है, अपन जउन है चंदा थोड़ा थोड़ा मिला के केहू दाल दे रहा, केहू चाउर दे रहा, केहू पिसान दे रहा, केहू पैसा दे रहा, दूध दही दे रहा, अपन जेका जउन मर्जी हुआ जउन दे रहा, हुआँ अपन एकंठे सबका बन जाई। और एकंठे जउन है सारी गाँवन के जउन है कन्यान का जउन है बिटिवन का खवाए दीन जाई हुआँ। अब की अलग अलग सिस्टम नहीं ना, अब की सब जने हुआँ जउन है कि काली मैया दुर्गा मैयन के अपन वही स्थाने पहिया खवइहैं। हाँ, ई तो और अच्छी बात, सब जने एकंठे मिलके करई, अब तो अच्छा ही लागे। अपने अपने घर मा अलग अलग, अलग अलग का, एकंठे गाँव वाली बिटिवन का बोलाई लीन जाए, लंगूरन का सब बैठाई दीन जाए, एकंठे बन जाए बड़े बड़े भगोनवन मइहाँ, और एकंठे सब मेहरिया एकंठे बनाई लिया अपन अपन घर के, अपन राशन पानी लगाए के एकंठे हुआँ बढ़िया जउन है दुर्गा मैयन के मंदिरवा मइहाँ बढ़िया दुआरे बढ़िया चबूतरा मइहाँ हुआँ खवाए दीन जाए, जगह है खूब। वह तो कही तो बताई दिया जा छोटकी मंझली हुनका, अपन जाए साथे अपन लिपवाए लिए जाए, अपन पूरे गाँव के मेहरिया अपन एक एक कोना, एक एक कोना सब अपन हुआँ लिपवौती हैं, लिपवाए पुतवाए के अपन राशन पानी ले ले जा हुआँ, अपन जउन है कि फिर आज तो है नहीं न तैयारी, आज सब करवाए दिया है, चंदा अंदा लगवाए दिया है, काली अट्टमी है, फिर काली अपन खवइहैं। लेकिन सासू अम्मा, हम तो सुना है कि अट्टमी जउन है कि 1 बज के 52 मिनट से अट्टमी लागे लागी है। लागे तो लागी पतोहिया, लेकिन काली असली अट्टमी कालिन मनाई जाई है, आज अबे सप्तमी ने अबे मानी जाई। जउन है बरते वाला और कन्या खवावे वाला कुंवारी कालिन अट्टमी है। चलो ठीक है सासू अम्मा, फिर जउन है कि घर के काम निपाट ले, फिर नहाई धोए ले, लेके जाई सबका छोटकी मंझली हुनका। जा उनका दोनों जन का जगाई ली जा, नानी हुनका, छोटकी मंझली हुनका। बेटवा हमारे ड्यूटी पर चले जा तो परी के खर्राटा ले आवा करती। कहन ना नानी हुनसे कि पूरे नवरात्रि बरते राख लिया, तनिक घर मा घर लक्ष्मी आई जाए, तनिक घर शुद्ध होइ जाए, तनिक दलिद्र चले जाए, तो नहीं सपरत नानी हुनसे। चलो सासू अम्मा, नहीं बरते रही तो कउनो बात नहीं, अपने अपने श्रद्धा के बात है। अरे माने जाने इतने बहुत है, हम तो रही डारेन सासू अम्मा। अरे तोरी बात तो दूसर, तो हर त्योहारे मइहाँ सबसे आगे रहत है। चलो जा अच्छा, फिर चंदा वंदा मइहाँ हमहू देखी, फल फरूद लाए के दई दई। जउन है चाउर और दाल पिसान आटा तो दियाबई करबऊ, जउन जउन हुए हमहू लाए लाए दई दई। ठीक है सासू अम्मा, जाओ तुम, हम बहारी बटोर के जाए, छोटकी मंझली हुनका बोलाए लाई जाए। आखिर तीनों देरान जेठानी साथे जइहें, तो लागी कि हाँ, इनके घर की तीनों देरान जेठानी साथे आई हैं, नहीं केहू कही कि बड़ी जनी आई गई, छोटकी मंझली होरी नहीं आई। हाँ, बोलाई लिया जा नानी हुनका, मनई कहा कि बनवारी घर की पतोह है, साथे अपन तीन तीन जनी काम धंधा कराएंगे हुआँ। अरे मैया जी का दरबार हुआ है, लिपिहें पोतिहें तो तिनी का आशीर्वाद मिली। चला, अब की हमरे गाँव के यार जउन है कि अब की कन्या पूंजन, अब की कुंवारी एकंठे खवाई जइहें तो बड़ा नीक लागी। अब बताओ भला, 5-6 रोज से बरती रही रहन, थोड़ा अब की शरीर हलुकान लागत है। ला थोड़ा योगा कर लई, रोज सबेरे सबेरे करी थे। अब की पूरे नवरात मइहाँ थोड़ा तो हम 4-5 किलो वजन आपन घटाइन लेब। हाँ, जउने हमार बिटिवा के बाप ना कहे कि मोटका मोटका, बड़ा खराब लागत मोटका कऊ कही दिया तब। ला थोड़ा सा योगा कर लई। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। कहाँ है मारी उलर कूद लगाए है? आई गया, तुम्हरी न वजह से उलर कूद लगाए, रोज मेहनत ही करे थे। अब बताओ भला, पूरी नवरात बरता है नहीं, अग्गा पीछा रही लेत रहन खाली। सोचेन कि यही बहाने चलो माता रानी के बरता होई जाई। अब का पता हमार 2-4 किलो वजन ही कम होई जाई। हाँ, मोटका मोटका कहा करत, कम से कम थोड़ा शरीर कम होई जाई तो थोड़ा मोटका कहबे छोड़ दिया हम। चलो कोशिश करे रहा, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। का पता एक दिन कामयाबे होई जाओ। अब का करी बिटिवा के बाप, जान बूझ के तो कऊ शरीर बढ़ावत नहीं है। अब केहू के शरीरे फूला करत पनियो पिए से, हवो खाए से। अब कहूँ मनई के चाहे जितना खाए ली टठिया भर के, ओका शरीर में लगत ही नहीं, तो का करा जाए? जान बूझ के तो शरीर हम फुलाए नहीं है। हाँ, लेकिन खाए पिए में थोड़ा कंट्रोल रही तो थोड़ा शरीर मीडियम में रही। वह तो कहेन आजकल का फैशन हुआ है कि भाई जौन है मेहरिया पतरी नीकी लगती हैं, चाहे मनई भले मोटी रहे, लेकिन हमरे घर में उल्टा ही है, मेहरिया मोटी मनई हमार पातर। चलो अच्छा, का बनाए हमका नाश्ता पानी कुछ बनाई दे, जाई जाए हमहू कामे पर। का बनाए ना बहिन, त हम झड़ुआ लगाई तरन ला, अच्छा दू ठई पराठा बनाई दे चार ठई, अपन पैक कर लिहे चले जाओ। हम त जाई जाए आज दुर्गा मैया का मंदिर मइहाँ हुआँ लीप पोत सबका करे खाई। आ हुआँ जौन है काली अट्टमिन कइहाँ एकंठे पूरे गाँव के मेहरिया हुआँ बनइहैं भंडारा, हुआँ पूरी कन्यन का लंगूरन का हुआँ खवइहैं। अच्छा, अब की एकंठे खवावा जाई? हाँ, हाँ, अब की एकंठे खवावा जाई। चल, अब अतने ले फल खरीद लायन, अंगूर खरीद लायन, सेब खरीद लायन, संतरा है, इहम सब चीज है। थोड़ा थोड़ा अपन हमहूँ जौन है वही मइहाँ दान कर द्याबे अपन देवी मैया के मंदिर मइहाँ, तौन सब लड़िकन कइहाँ साथे वही में कुंवारी खवइहैं तो बाँटि द्याहैं। कहाँ गई रहे बनवारी का महतारी? का बच्ची शकुंतला, अब की सुने नहीं ना कि अब की पूरे गाँव की जौन है कुंवारी एकंठे मंदिर पर खवाई जइहैं? हाँ बहिनी, सुना त हमहूँ है। तब का, तोहार पतोहिया लीपे पोते जाए रही कि नहीं? पूरे गाँव भरे के पतोहिया सब जाए रही हैं। बरती बरती तो रहबे भई पूरी। का बच्ची बनवारी के महतारी, तुमहूँ जौन कहतू। अरे हमारी पतोहिया तो घर में एक्कौ कबो साल के 12 मास अगरबत्ती धूप बत्ती तो लगावत नहीं, तौन बरती रही। का काहे? अरे बच्ची नास्तिक ही है का? अने पूजा पाठ तो करइन का चाहिए, अपने मइके नैहरे से काव सीख के आई होई के नैहरे वाले कबो यहाँ नहीं बताइन कि पूजा पाठ करे का चाहिए। का बताई बनवारी की अम्मा, नास्तिक ही समझा हमारी पतोह कइहाँ। कब्बो मरजाल की कौनो पूजा पाठ कइलिए कि कौनो अर्थ बर्त रहलिए ना, वैसे कुछ सपरता है। खाली करिया करिया चश्मा लगाए, सोने का चैन पहिने, दिन भर देखावा करत, वही घर मा घूमा करत बनी लंबरदारी। पूजा पाठ करे बहिनी त हमरे घर मा तनिक बरक्कत ही होई। जब से आई है पूजा पाठ ना करे, ना कुछ करे, ना घर का साफ सुथरा सफाई करे, त हमरे घर मा बरक्कत ही नहीं ना। आ हमार बच्ची बहिनी बूढ़ बुढ़ापा जू, अब हमसे कहाँ सपरी? अब जवानी जहीली रहन तइन कुछ करित रहन, चला अष्टमी होइ जाई, नवमी होइ जाइत रहन, नहीं त कुछ पहिला नवराती होइ जाइत रहन, बरते रहि लेइत रहन। अब बहिनी बुढ़ाइ गइन त हमहूँ से कुछ नहीं सपरत है। अगरबत्ती धूप बत्ती कहियो गाड़ी दे, गाड़ी दे तब नहीं त वहाँ नहीं बहिनी। अब बहिनी सबेरे सबेरे नहाए धोए नहीं पाई त लागत जाड़ू। हमारी पतोहिया वह लाग का हइये नहीं ना। अब का जानी काहे कबो रहता ही, चाहे जितना कहा पूजा पाठ कइलिन करन, लेकिन ना, ना सपरी। ए बहिनी, हमारी पंचन की पतवाहन का छोटकी मंझली उन छोड़ी बड़किन का हमका कबो कहे के नहीं परत है। पूरे नवराती बरती हैं। अब देखो जाए रही जौन है छोटकी मंझली उनका बुलाए के लइके मंदिरे पइहाँ बहिनी लीपे पोते। अब बहिनी देखो काल कन्यन कइहाँ खाना बनवइहैं सब, अब जौन है कुंवारी खवइहैं, सब कुछ श्रद्धा से करती। वाह बूढ़ा वाह, अपनी पतवाहन के बुराई टोला मोहल्ला में बतलातू है। ए बूढ़ा, पहिले अपने बेटवा के कमी बताओ, तब पतवाहन के कमी बतावे चलेउ। उठ भिनसार दिए गारी, उठ भिनसार दिए मारपीट लगाए रहत है। तउन पूजा पाठ हम करबे, कहू का मनव लागी। अरे हमहू बहुत संस्कारी रहन अपने नैहरे वालेन से। हमार महतारी बाप सब सिखाए रहे कि कई बिध पूजा पाठ बिटिया करा जात है, कई बिध बरतु रहा जात है, सब सिखाए रहे। लेकिन हियाँ आए कि तोहरे बेटवन के लक्षण से हम सब करब भूलि गएन, हम सब करब छोड़ दीना है। काहे का हमरे बेटवा का गलती, काहे का हमरे बेटवन के लक्षण से छाड़ दिहो सब कुछ? अरे जब जबाने न तोहार कबो लगाम लई, हैं? जब कुटकुट, कुटकुट, कुटकुट घर में कुचुर, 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 कुचुर कतनी है तुम्हार मुँह, कतनी चलई करी, हैं? तब कूटी जाबे करी, हाँ। बनवारी के महतारी मानिहौ ना, यही के जबान कतनी है, कैंची है, कट, कट, कट चलई करत है। तो हमार बेटवा मुँहे मुँह कुचरत है अच्छे से, और फिर कहा था तुम्हार बेटवा गारी दिया था। ए बूढ़ा, अपने बेटवा क कमी तुमका कहियो ना देखाई, पतोहने क कमी हमेशा देखाई। मनी हमारे मुँह ऐसे नहीं चलत है। जब तोहार बेटवा पहिले हर एक एक छोटी छोटी बात पइहाँ जब गरियावत है, तो हमार मुँह चली ना। अरे दाली में नून चटक होइ जाई तब गरियाई, सब्जी में मिर्चा कम होइ जाई तब गरियाई, हर बात बात पइहाँ तो वही का गारी निखारत, तो हमार जबान चली ना, का हम फिर डेराबै? हाँ, तो फिर ना डेरइहा तो कूटी जाबै करिहा, तो फिर का बताऊ तू है? घर का माहौल पूरा खराब करे है। अने पूजा पाठ करव निकी तन से दुर्गा मैया तोहार सुनै, भगवान सुनै तोहार, तो घर मा तनिक बरक्कत हुए। अरे जौन कमाई धमाई करिके लगाए दीना, पैसा कौड़ी बनाए दीना, घर दुआर, खेती पाती, वही के अलावा आज तक का नहीं बरक्कत भई कि कुछ बड़ी बन जाओ, कि खेती पाती खरीद लियो, कुछ की घर दुआर बनाए लियो ना। कहाँ से बरक्कत हुए? जब घर मा पूजे पाठ न होई, दुर्गा देवी मैया खुश से न रहिहैं कहियो, तो कहाँ से बरक्कत हुए? ए बूढ़ा, ज्यादा चिल्लाओ ना, नहीं, ई जौन दू चुरकाही लियो ना, पकड़ के गिन गिन, गिन गिन, गिन गिन नचाए दिया, बताए दई थे। टोला मोहल्ला मा यहाँ अपनी पतवाहन का बेइज्जती करे चली है, शरमो नहीं आवत है। यह पतोहिया तो अच्छा बताओ, बनवारी के महतारी के सामने हमारी बेइज्जती करे दिया था। अरे पतोहिया, ई काया कहत अपनी सासु कइहाँ मारे के कहा थी? तुम तो काकी जहाँ जात हुआ चली जा चुप्पे। हमारी सास से ज्यादा परपंच करे के जरूरत नहीं ना, अपनी अपनी पतवाहन का देखो जाए को कही बीती। दूसरन के पतवाहन के बुराई सुने में सबका नीक लागत है, अपनी अपनी पतवाहन के केव नहीं कहत है। का कहे बहिनी, उनकी पतवाहन लाखों में एक है। अच्छा तो तुम ले लिया अब हमसे प्रसाद बूढ़ा, उनकी पतवाहन लाखों में एक है, तोहार पतवाहन हजारों में एक नहीं ना। अरे ई का करत है पतोहिया? आय तोरे इज्जत लाज शरम है कि नहीं? टोला मोहल्ला वालन के सामने हमका मारे चली है। अरे घर मा मार पीट लिया तो वो बात अलग कह रहा था। अरे दैया रे दैया, सुंदरा कहिया घर मा इनके पतोहिया मारत है। ऐसे भले तो हमारी पतवाह है। नहीं, नहीं, घर मा तो मरते हैं, जो टोला मोहल्ला के सामने हमारी बेइज्जती करी है तो हियाँ का हम छाड़ब तुमका? आय तुमका जनतू है कि हमका हमारी बुराई सुने में बिल्कुल पसंद नहीं है, तब ही ना तुम हमारी बुराई करे में जुटी है। अरे दादा, दादा, ये कंजड़िन का जानी कहाँ से सुनी लई गए। छोड़ी दे पतोहिया, छोड़ी दे, अच्छा बना तोहार बुराई करा, छोड़ी दे। छाड़ब त ना बूढ़ा, छाड़ब त ना, तुमको हम पकड़ के गिन गिन, गिन गिन नचाए दई, तब बई मान की रहा, तुम बहुत हमारी बुराई करते हो टोला मोहल्ला में। अरे दैया रे बपैया, इनका देख के तो हमारे पतवाह है फिर भी लाख भले ठीक है। चाहे छोटकी मंझली ओरी जबान जरूर लड़ौती, लेकिन जहाँ मुंगरी उठाई जहाँ डेराई जाती, कुछ तब लाजी शरम रखती नहीं। भागी लई दादा चुप्पे से। मन मच्छरवा भनभनात है महिमा। छोटकी, छोटकी रे, अबे सौते देखा, सही कहती रही सासू अम्मा। बाबा छोटकी, छोटकी हो। ए बच्ची चली दुर्गा मैया के थान पा चले के बहिनी लीपे पोतई का है, चली। छोटकी हो। अरे मोरी मैया रे मैया, ई तो वैसा खर्राटा लेती जैसे घोड़ा बेच के सौती। वाह छोटकी, छोटकी रे। जैसे लागत कहूँ बड़की जिज्जी सपने में बोलते हैं। बच्ची सपने में नाहीं बोली तो सही में खड़ी है ना। वैसे ना सुनी, कुछ तो करे के परी। इनके पंचन के नींद होई गए कि का जानी का। मनसवन का बनाए खवाए के पठाई दीन ड्यूटी पर, अब खटिया लिए उलर जाही। अरे बड़की जिज्जी, हम जानी हमरे ऊपर अतना गरु गरु का आया चढ़ी गवा। ए बच्ची, ये बताओ, तना गरु नहीं, पूरे नवरात भर बरती हैं बच्ची, 2-3 किलो वजन तो हमार घटी नहीं गवा। अरे बड़की जिज्जी, मने तुम तो बहुत अब स्लिम होई गई है, एमा बुरा माने वाली कौनो बात ही नहीं ना। मुदा आदत ही नहीं ना कि केहू चढ़ के बीती उलर के हमारी खटिया बैठी जाए, तो वही खातिन बड़की जिज्जी थोड़ा। का करी बहिनी, अगर मोटका कही दिया तो चिढ़ती हैं। हाथी शरीर लिहे का कहा, स्लिम कहा तो खुश होती हैं, लेकिन बहिनी स्लिम जैसे शरीर तो हुए का चाही, ऊपरी चुपरी कही देई थे। वैसे बड़की जिज्जी काहे खातिन आई रहे हमरे दुआरे सबेरे सबेरे? बड़की जिज्जी तुम्हारे दुआरे गए तो सासू अम्मा बताइन कि छोटकी घरे गई। अब बता भला तुम पंचे अबहिं खड़ी, गाँव के मेहरिया सब पहुँची गई देवी के स्थान पर यहाँ लीपे पोतई। का स्थान पर यहाँ पहुँची गई? दुर्गा मैया वाले मंदिर पे यहाँ। अबे तो हमका को बतौबे नहीं बा कुछ। तुमका कहाँ से को कुछ बतावे, कुछ पता चलत है तुमका? सबेरे सबेरे तोहार मनई चला जा ड्यूटी पे यहाँ, तब आराम से खर्राटे लेके सोतू है। हम तो भैया हमार मनई ड्यूटी पे चला जाता, हम तो काम धंधा करा करी थे, तो हमका सब कुछ पता लगबे करी गाँव के हाल चाल। देख लिया बड़की जिज्जी मंझिला को यहाँ कैसा ताना बाना मारी रही। इनके मनसवा चला जात तो काहे नहीं सोती हैं। अरे मान लिया आज सोइन गन खर्राटा लिए लागन तो कैसे मारी सुनाई रही। और फिर हमार घर हुआ है, हमार मनई आए, चला जाई तो हम चाहे सोई, चाहे रोई, चाहे गाई, चाहे हंसी, चाहे काम धंधा करी, चाहे न करी, अलगे बिलगे हम केहू कहे वाला है? हाँ, हाँ, अलगे बिलगे रहे मनई, तो चाहे दुआरे गोबर डारे के परा रहे, चाहे चौका बासन परा रहे, जौन है कि खटिया टूरे दिन भरी, अलगे बिलगे रहे, केहू कहे वाला न रहे, तो कामे धंधा न करे। ए बच्ची, ओरी अलगे बिलगे रहतू तुम पंचे तब लड़ा करतू, एके में रही तब न लड़ा करतू है, हैं? अब तो लड़ाई करना चाहिए, तुम अलग, वही अलग। चला छोटका, चला तुम अपने जौन भैंसिन का गोबर भर लिया, अपन अपन गोबर सबका ले जाए रहा। आ हुआं चला जौन है कि दुर्गा मैया के स्थान पर यहाँ सब जने मंदिर पर यहाँ लीपे का है। हुआं काली अष्टमी है तो काली हुआं पूरे गांव के कन्या कुंवारी यक्के में यहाँ खवाई जाइए हुआं भंडारा की तना। ऊ तो बात तोहार सही बड़की जिज्जी, लेकिन यह बोल मंझली हमेशा बोल मारे करत, चाहे जब देखो बिना बोल मारे तो यही के बसारे नहीं ना। हमका मतलब एक दो टून सुनाइन दिया था। चलो अच्छा, राय दियो भैया मंझिला, तुमहू ना कहा करो, का करे कहीं। अपन तुम जानो काम धंधा, अपन तुम जाने, उनका मनसवा चला जा तो सोवे चाहे पौड़े बैठे, का करे के तुमका कहाइन करना चाहिए। वही तो बड़की जिज्जी देख नहीं ले तू, इनका यह बात मारे कौन जरूरत कि हमार मनई चला गवा तो हम सोई रहे ना। अरे तो का होइगा, तुमसे बड़ी चढ़ी आइन, मंझिला आइन, मान लिया बोल दी ना तू हमार देवरानी आई, तो का होइगा बोल दी ना तो? अच्छन के लिए भलन के लिए तो बोला है। तुम्हारी ऐसी हमार जेठानी होई जाए तो फिर का पूछे का? तुम मनतू अपने आप का जेठानी, हम नहीं मानी तुमका, हम खाली बड़की जिज्जिन का जेठानी मानी थे। आई है बड़ी जेठानी बनाए। देख लिया बड़की जिज्जी, अब बताओ रिश्ते में यहाँ तो इनके हम सगई जेठानी आहिन, बीच का मंझली जेठानी आहिन, तो जेठानी मानव चाहे न मानव आहिन तब आहिन। हाँ, हाँ, हम नहीं मानी तुमका जेठान, तुम्हारी ऐसी घूरे में परी रहती। ई काया कहा छोटकी? अरे मने वहाँ तोहार जेठानी है, हमहू तोहार जेठानी है, निबित न बोला कर। बड़की जिज्जी तोहारी बात दूसरी है, जौन मनई हर एक बात बात पर लड़ाई, हर एक बात बात पर ताना बाना मारे, टून मारे, वही का जेठानी नहीं तो हम सब मानब। देख लिहा बड़की जिज्जी, अरे लड़ाई झड़ाई अपनी जगह पर यहाँ लड़ाई भिड़ाई, लेकिन जौन रिश्ता है, जौन पद है, वो तो मनइन का पारा था। चल हम बताई दी ना, हम नहीं मानी तो नहीं मानी थे। जा जा हम बड़की जिज्जी गोबर लइके, आ जा जा हम लीपे, मरत जा दुई जनी। देखे मारे गुस्सा के चली गए और ऊपर से भुनभुनाई गए। तो का बड़की जिज्जी वही का कहू डरा था का चला हमहू पंचे अपन अपन गोबर भरी चला भैंसी का, हमहू पंचे लीपी चला। एक बात बताई छोटका, वह तुमसे बड़ी चढ़ी आए, मांझली आए, जौन है कि होइहैं कुछ मान लिया दुई बातें सुनाइन दीस होई, त न बोला कर बच्ची, वही का हक है, अधिकार है। आ जौन है, ई भी त ना कहा कर कि हम तुमका जेठान नहीं मानित, बीच के जेठानी त घूरे में परी होइहैं। एकदम गलत बात आए। रिश्ता रिश्ता होत है, लड़ाई भिड़ाई अपनी जगह पर, देवरानी जेठानी में लड़ाई भिड़ाई सबके घर मा होत है, मगर मनई जहाँ रिश्ते का बात आवत, मनई कहते कि हमार जेठानी आई कि देवरानी आई। अब बड़की दीदी तुम हमका शिक्षा ना दियो, ठीक है? चलो। अम्मा, ए अम्मा। का या रे कलुआ, बोल। ए अम्मा, हमका खाना दे दियो, खाए ले, हमहू जाबे मंदिर में जहाँ सबका लीपत है। तोय का करे जाए? तोर काम थोड़े हुआ है। ऐ, लीपा पोते हमका जाके यहाँ दुआरे जौन है हरा चौवा बांधे हैं, को खोल लई जाए। यहाँ रही अपन खटिया बैठी तो, आ खाना खोरवा मइहाँ मूंदी के सिकारे टांगियन खाई ले जा लइके। अब मुँह ना फुला झउआ भारे का। चला बड़काई जीजी, लड़कन के पाछे तो कहूँ जाए का ना मिली। अरे हियाँ रही कम से कम भैंसी हरा बांधे, हरा चौवा कहूँ खोल लई जाए। गाँव भरे के मेहरिया मनई तो सब जाए रहे मंदिरे पहिया, पूरा गाँव तो खाली, अपने अपने घर में कौन नहीं। लड़कन का तो कम से कम तकाए के जब्बे करे। हाँ कल्लू बाबू, हियाँ रहा तुम, ठीक है? ऐसी रहिया तो देखे रहे बड़की अम्मा के दुआर, मंझली अम्मा का दुआर, हम अपने घरे सब कहूँ चक्कर लगाए रहे, हम पंचे आई था। ए बहिनी, पूरा मंदिरवा तो हम पंचे लीपी डारा गा पूरे गाँव के मेहरिया मिलके। अबे तोहार देवरान जेठानी अउबे नहीं भई। कुछु ना उनके हाल चाल पूछो, अबे उती हुइहैं बे गोबर लइके जब लीपी गवा तब। वाह वाही लूटा उती हुइहैं कि हम लीपायन, बड़की जिज्जू कमा नहीं, जब काम होई जात तो उती। जगन्नाथ हवा दुलहिन, हियाँ तो सब लीपी गवा, कहाँ बाकी बचा? आई गई बड़की जिज्जी, जब लीप पोती गवा था, अबे तक का तोहार पंचन का गोबर नहीं भरी गा रहा है। अरे तो थोड़ा टेम लागत, हमार भैंसीवा जब गोबर नहीं दीस रहा तो कहाँ से ले आई? जब गोबर दीस तो ले ले आवा भरी भरी के। ए बहिनी होरी, सब तब लीपी गवा है, अब कहाँ लीपक बाकी रही गा? पूरे गाँव के मेहरिया लीपी लीपी चली गई, नहाए धोआवे लागी सब। ए बहिनी होरी, हम पंचे बड़ा लेट होई गन। अब का करी, इनके लगे गोबर ही नहीं रहा, हमरे लगे एक तसला रहा, तो भैंसीवा गोबर करिस तब आई है लइके फिर भरी के। चला कौनो बात नहीं, इनके पाथी लिया जाए कंडा, जानी अब तो यहाँ लीप पोती गवा है। अरे का करिए बहिनी, यही बहाने छुट्टी पाइन दुई जनी, यहाँ वनातिन रही कि लीप पोती जाए तब जाई। मंदिरे पे यहाँ खड़ी हन मंझिला, झूठ नहीं बोली थे। आए पूरी ईमानदारी से कि जाबे लिपबे पतबे जाए। ठीक है ना, आवे खुआते तो हुआं से ना आई तो बहाना कर दई, गोबर लादी के लइके काहे आई? हाँ बच्ची मंझिला, झूठी नहीं बोली, हम पंचे गोबरे नहीं रहे के खिया तो कैसे चली आई? चला कौनो बात नहीं, न बार लीपे पोतन त हाथ नहीं लागा हमार पंचन का। अब काली भंडारा हमहिन बनौबे अकेले न। हाँ, जतनी गाँव के बिटिवा कन्या कुंवारी खाए के रही, पूरा हम अपने घर से भगवाना लइके अउबे, हमहिन बनाए के सबका तुम पंचे खवायो, बनौबे हम। ठीक है बहिनी, बड़े बड़े भगवानन में कहू के बनावे अउतो नहीं न, आ तुम बनाए तो सही रही, अपन सब जने अपन पंचे बहरे बहरे का काम करवाई लियाबे। चली फिर बहिनी जगन्नाथ की दुलहिन, गोबर पाथ के नहाई धोई चले, फिर काल का तैयारी करा जाए। चलो बच्ची जगन्नाथ के दुलहिन, हमहू चली थे। चलो बच्ची, हमहू चली साथे फिर। गुस्साई गई मंझिली जब नहीं लिपुआवा। अब का करी बहिनी, अधियारे होई गई तो कैसे लिपुआई पोतवाई? गुस्साए नहीं दे तू बड़की जीजी, वही के गुस्साए का कहू डेरा था का? चलो बहिनी, लौटी चली, गोबर ओबर पाथी लई चले तो फिर नहाए धोए के काली आवा जाई तो भंडारा हमहिन पंचन का शुरू करे परी। नहीं मेहरिया कही है कि ना तो लीपे पोते माई है, ना तो बनवावे माई है। अगला दिन। ए बच्ची होरी, अपने अपने घर से सब जनी पेड़ा बेलना लावत गई, कोई खाली बस आटे सानी बैठी हो। अरे बड़की जिज्जी, अपने अपने घरन से पेड़ा बेलना मंगाए लई त केहू से कतनी दूरी घर है, सब्जी चुरी जाए त फिर बस पूड़ी हाली हाली ब्याला जाए। चुरी त नंगचियानी बड़की जिज्जी। अबे कहाँ चुरा में यहाँ टेम लागी। एतने कर हम सब्जी होई जाई कन्यन कुंवारी खवावे का। छाला है गली जाई तिनी का नीक लागी छाला पूड़ी खवावे में। होई जाई बड़की जिज्जी, लड़िका तिनिक तिनिक त खात ही। अरे भौजी, का हुआ खाली जौन है कि सूखे सूखे बनाई है भंडारा? अरे मैया के स्थान पहा त मैया के देवी गीता त गाए जाओ। त का तुमका ना गावे के चाही? गाओ। बड़की जिज्जी गाओ तुमहीं, तुमसे अच्छा को गाए लई। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। मैया हमारी हो देवी हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे दुर्गा हमारी। ना हमरे मैया के खेती अउ बारी, ना हमरे मैया के खेती अउ बारी, ना हमरे मैया के खेती अउ बारी। अच्छत चढ़े थाली थाली, जहाँ बैठे मैया हमारी। अच्छत चढ़े थाली थाली, जहाँ बैठे मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। हिलत जाए रथ डोलत जाए, मैया चली पर्वत पे। मैया के माथे कंगन भल सोहै, मैया के माथे कंगन भल सोहै, मैया के माथे कंगन भल सोहै। सोनरवा बोलाओ रे, सोनरवा बोलाओ, मैया चली पर्वत पे। सोनरवा बोलाओ हो, सोनरवा बोलाओ, मैया चली पर्वत पे। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, अम्बे चली पर्वत पे। बोल दे जयकारा शेरा वाली का, सच्चे दरबार की जय हो। ए भौजी, अउ गाय दे, केतनी नीक लागत तोहरी गवनई। देखा, बढ़िया बढ़िया लाचारी देवी गीत गाए रही। रुचि रुचि पैया धरो मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। रुचि रुचि पैया धरो मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। मैया के माथे पे बिंदिया सोहत है, रुचि रुचि सिंदूरा भरो मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। मैया के माथे पर बिंदिया सोहत है, रुचि रुचि सिंदूरा भरो मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। रुचि रुचि पौआ धरा मोरी दुर्गा रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। मैया के हाथों पर कंगन सोहत है, रुचि रुचि चूड़िया पहिनो मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। रुचि रुचि चूड़िया पहिनो मोरी दुर्गा रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। रुचि रुचि पौआ धरा मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। मैया के कानों पर कुंडल सोहत है, रुचि रुचि हरवा पहिरा मोरी अम्बे रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। रुचि रुचि पायल पहिरा मोरी दुर्गा रानी, पायल घुंघुरवा बाजत जाए। बोल दे जयकारा शेरा वाली का, सच्ची दरबार की जय। अबे बनी नहीं का, का बच्ची होरी? ए सासू अम्मा, बस पूड़ी ब्याले क रहि गई। कन्या बिटिवन का बोलाए, एकंठा करा, लंगूर का बोलाए लियो। त बैठावत जा, बस पूड़ी हल्दी हल्दी बेल के निखारत जाई, सब्जी बनी गई, चुरी गई छोला। छोला बनाए हैं? हाँ सासू अम्मा, आजकल सबको छोला पूड़ी खवावत आ, खीर। बस फटाफट बैठावा, बोलाइन के बिटिवन कहिया पंचे, बस फटाफट पूरी निखार के गरम गरम दई। आज जतनी बुढ़िया गाँव के उतराए हैं, सब दुआरा में बैठी मंदिरवा का। और का, त जतनी हमें काकी दादी होरी सब जन के आज मन का काम है भाई। चलो हाली हाली बनाए दीन जा, कन्यन का बैठाए दीन जा दुआरे सब जनिन कहिया। वही कहती जौनी कहती बाहरवा पारा, वही कहती मैदान है। फटाफट सब जनी मिलजुल के खवाए दीन जाए। अब की कंठा भंडारा होई रहा तब नीक लागत, काहे नहीं जगन्नाथ की दुलहिन? अउ का, यही तना हर साल सब चंदा इकट्ठा करिके सबकउ अपन इकट्ठे कर दीन करे मंदिर में, तो अलग अलग ना करे के परे, पूरे गाँव के लड़िकवन का खवाए दीन करे। और का, जौन बाद में बचे बड़े मेहरिया अपन खाए लिए, सबका समझो नेवता होई जाए। वो तो है ही। चल भौजी फटाफट बेला जाए। अच्छा भाई, अब रही जा बिटिया लोग, ठीक है? अब देखा हम गियार कर ले तो फिर खाना परसा जात है। बच्ची छोटकी मंझली। हाँ बड़की जीजी। बच्ची यही ठे खाना धर दे तो तुम पंचे, वैसी पंगत और बिटिवन का लाग है, वैसी वालिन का तुम पंचे खवाओ जाए। एक कैती वालिन का जगन्नाथ के दुलहिन खवाए रही, एक कैती वालिन का सीतलू के दुलहिन खवाए रही। अपन 10-10, 10-10 बिटिवा अपन अलग अलग सब जने बैठाए हैं, जल्दी निपाट दिया है अपना। खवाए तो रही सीतलू के दुलहिन, जगन्नाथ के दुलहिन होरी, ऐसी हम तीन जनी मिलके खवाए दीन जाई। ऐसी कई जनी बैठी, पांच कन्या ऐसी बैठी, ऐसी जगह नहीं रही। अउ तो वैसी 10-10, 15-15 बैठी, वैसी जा तू अपन हेल्प कराई ले तू। नहीं बड़का जिज्जी, टेंशन ना लिया, हम यही ठे बैठी रहबै। हाँ बड़की जिज्जी, वैसी बुढ़ीवा है जगन्नाथ की अम्मा तो है, वी सब जनी अपन सास है, सब जनी हेल्प करवाइन ले रही है, तनो नहीं बुढ़ानी, पानी पत्ता देन दे रही, सब जिज्जी परसवाए रही। चलो अच्छा ठीक है, देखो हम गियार कर ले तो फिर जौन है दीन जाए। बोलो दुर्गा मैया की जय। जयकारा शेरा वाली का, बोलो सच्चे दरबार की जय। ला बच्ची, हम गियार होई गई। भगवान सबका जौन है कि माता रानी सबका सुखी रहे, सबका कल्याण करे भाई। माता रानी के नाम से कन्या होई रही, और जौन है जयकारा लगाए दीन का, परसी खवाए दीन जाए। खा लिया जा बिटिया, खा लिया, पूड़ी सब्जी लइ लिया, खा जा। खाओ, खाओ सब जनी। हे बड़की जिज्जी, मलतिया का द्याखा, इतनी बड़ी होई गए, कुंवारी खाए आई है। वही छोटका भी तो नहीं कहा जात है, बिटिया तो बिटिया, चाहे बड़ी सयानी होए, चाहे छोटी मोटी होए, अपने पंचन के सब खवाए दीन जात है, जब तक बेही धरी ना जाए, जब तक कन्या मानी जाती। ओ मैया तेरा 16 सिंगार है, ओ मैया तेरा 16 सिंगार है, 16 सिंगार है माँ, 16 सिंगार है, ओ मैया तेरा 16 सिंगार है। बिंदिया तेरी लाल है माँ, टीका तेरा लाल है, बिंदिया तेरी लाल है माँ, टीका तेरा लाल है, बिंदिया तेरी लाल है माँ, टीका तेरा लाल है, ओ मैया सेंदूरा तेरा लाल है, ओ मैया सेंदूरा तेरा लाल है, ओ मैया तेरा 16 सिंगार है। बाल तेरे लाल है माँ, कुंडल तेरा लाल है, बाल तेरे लाल है माँ, कुंडल तेरा लाल है, बाल तेरे लाल है माँ, कुंडल तेरा लाल है, ओ मैया नथुनिया तेरी लाल है, ओ मैया नथुनिया तेरी लाल है, ओ मैया तेरा 16 सिंगार है। चूड़ी तेरी लाल है माँ, कंगन तेरा लाल है, चूड़ी तेरी लाल है माँ, कंगन तेरा लाल है, चूड़ी तेरी लाल है माँ, कंगन तेरा लाल है, ओ मैया मेहंदी का रंग लाल है, ओ मैया मेहंदी का रंग लाल है, ओ मैया तेरा 16 सिंगार है। पायल तेरी लाल है माँ, बिछुए तेरी लाल है, पायल तेरी लाल है माँ, बिछुए तेरी लाल है, पायल तेरी लाल है माँ, बिछुए तेरी लाल है, ओ मैया महावर तेरी लाल है, ओ मैया महावर तेरी लाल है, ओ मैया तेरा 16 सिंगार है। लहंगा तेरा लाल है माँ, चुनरी तेरी लाल है, लहंगा तेरा लाल है माँ, चुनरी तेरी लाल है, ओ मैया साड़ी का रंग लाल है, ओ मैया साड़ी का रंग लाल है, ओ मैया तेरा 16 सिंगार है, ओ मैया तेरा 16 सिंगार है। जयकारा शेरा वाली का, बोलो सच्ची दरबार की जय। अउ डार दे बड़की जिज्जी पूड़ी बिटिवन का। खाए दिया तहा दिलेसी, अबही कौन जल्दी खाए रही बिचारी, छोटी नानी नानी तौ है, नान नान मुँह अबे खाए दिया, धीरे धीरे डार दीन जाई। नवरातों की शुभ घड़ी आई है, माँ के आने से सबको बधाई है। घर में खुशियाँ ही खुशियाँ छाई हैं, माँ के आने से सबको बधाई है। नवरातों की शुभ घड़ी आई है, माँ के आने से सबको बधाई है। ना माँ हाथी पे आई, ना माँ घोड़े पे आई, ना माँ हाथी पे आई, ना माँ घोड़े पे आई, ना माँ हाथी पे आई, ना माँ घोड़े पे आई। माँ तो शेर सवारी करे आई है, माँ के आने से सबको बधाई है। माँ तो शेर सवारी करे आई है, माँ के आने से सबको बधाई है। घर में खुशियाँ ही खुशियाँ छाई हैं, माँ के आने से सबको बधाई है। नवरातों की शुभ घड़ी आई है, माँ के आने से सबको बधाई है। बोल दे जयकारा शेरा वाली का, सच्ची दरबार की जय हो। हे बहिनी होरी, 5-6 दिन से वीडियो नहीं बनाए पाएन, आप सब लोगन से माफी चाहित है। बाकी आज से वीडियो शुरुआत है। आप लोगन के कैसी लगी नवरात्रि की वीडियो, जरूर कमेंट करके बताएं। आप सभी दर्शकन के यहाँ नवरात्रि की ढेर सारी शुभकामनाएं, बहुत बहुत। दुर्गा मैया आप सभी के ऊपर भाई कृपा बनाए रखें। आपो लोग हमें दिव्या आरबीएल चैनल का जौन है कि दुआ दियो कि दुर्गा मैया हमें चैनल का, हमें पूरी टीम के ऊपर दुआ बनाए रखें। इतना आप सभी लोग इतना प्यार दुलार बरसाए रहो। आप सभी लोगन का बहुत बहुत धन्यवाद और दिल से माफी भी चाहित है वीडियो ना आवे के लिए। बाकी कंटिन्यू अब वीडियो आई, तो आप लोगन का नवरात्रि की वीडियो कैसी लगी? बाकी तो जौन है अष्टमी कल है, आज से 1 बज के 55 मिनट, 52 मिनट से अष्टमी लग गई है। तो बाकी अष्टमी कन्या कुंवारी की कल है, यही मा तो मनाए लीन वीडियो मइहाँ। बाकी आप लोग बताओ जाए वीडियो कैसी लगी। दिव्या आरवीएल चैनल का जो नए प्रिय भैया बहनी दर्शक है भाई जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, बेल आइकन का घंटी जरूर दबाई दिए। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में किसी धमाकेदार वीडियो के साथ। और तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।